तीन लक्षण होत है, ई जान ल्या कि पति तोहार तोहरे प्रति ईमानदार है कि नाय। बतावत ही, सुन ल्या, हम आज तक आपन ना जान पाए, लेकिन तुहें बताई देत ही। पहिला कि तोहरे हर काम मा कमी निकालब और दूसरे, मतलब पड़ोसिन से तोहार बार बार तुलना करब, रिश्तेदारिन के वास्ते, समझ जा कि ऊ ईमानदार नाहीं। दूसरा कि जब जरूरत पड़े तबे तुहें याद करे, मतलब तोहरे भावना के, तोहरे फीलिंग्स के कौनो कदर ना करे। तीसरा, अगर तू अपने पति के सामने कौनो बात पर रोवत यह, गिड़गिड़ात यह, कहत यह, और ऊ ओह पर कौनो रिस्पॉन्स ना करता है, तोका यूं ही छोड़ के चला जाता है, तो एका जान ल्या कि राजा कहूँ और गुल खिलावत।